लेकिन बरसात ना होता भैया। और सब जन का हाल चाल है? हम कहन लाइव आ जाई, कौनो दिन ना आई। आवत, हाँ, आवे, चलत ही। भेजा करा मार्केटिया पर, हाँ भैया। सब जने के प्यार सपोर्ट से हमार फेसबुको मोनेटाइज होइगा और बूंद बूंद से घड़ा भरे लाग। फेसबुक से तो भरता है वो भैया, सॉरी, यूट्यूब से। यूट्यूब बहुत झेलावत है भैया। अब ये समझ जान ला, सोशल मीडिया पे काम का केहू टाइम व्यर्थ के काम करता है तो फिर ना करे। कमाही के साथे साथे काम करे तो कुछ भविष्य में चांस रहे, लेकिन अगर सोचे कि खाली यही से कमाए लागब 2 महीने, 4 महीने में, तो भैया उ चांस ना रहे। तो जुड़े हैं आप सब जन ने, फटाफट लाइक कमेंट करा। Please return that there has been so many days since I joined. Okay भैया, खान से भैया जुड़ गए हैं आप। और आपको बोले तो पर्सनल कमेंट किए था कि चैनल शायद सब्सक्राइब कर लिए हैं हम। और आप सबका प्यार सपोर्ट ऐसे मिलता रहे और धीरे धीरे चल रहा है सब अच्छा। तो फेसबुक अभी इस समय भैया बहुत से लोगों का जो 3 लाख का क्राइटेरिया आया था, पूरा करने के बाद बहुत लोगों का प्लीज रिटर्न और नोटिफिकेशन। अच्छा भैया, देखता हूँ, ऑन कर लेता हूँ। सॉरी भैया, काहे का हम आपके जो वीडियो है वो हमारे पास, आप अभी हमारे वीडियो कमेंट करें, तुरंत तत्काल में हम उसको सब्सक्राइब करेंगे और नोटिफिकेशन ऑन करेंगे, जिससे हमें आपका वीडियो या कोई लाइव का मिला नहीं है वो अभी तक का या देखें हम आप कुछ, तो अभी मैं इसको सब्सक्राइब करता हूँ। भैया तुरंत इस बार आप कमेंट करिए, तुरंत प्लीज, तुरंत तुरंत हम करेंगे भैया। बता दें, तुरंत अभी हम लाइव से जैसे भी हटेंगे वैसे पहले आपका ही चैनल सब्सक्राइब किया जाएगा और आप पे कमेंट किया जाएगा, लाइक किया जाएगा भैया। खान सर भैया जुड़ गया हमारे, क्यों हम भूल गए होंगे, इससे हमारी चूक हुई, इसलिए यार थोड़ा माफ़ करना। अभी तुरंत मैं आपका भैया सब्सक्राइब करब चैनल और तुरंत वीडियो देखा जाए, जुड़ा जाए, लाइक कमेंट किया जाए, जौन भी अपने पास सुविधा किया जाए। आपो सब जने जे जने जुड़त हा, लाइक कमेंट करा, शेयर करा और लाइक जरूर करा और सब्सक्राइब चैनल जरूर करा। आप सबके जौन भी छोटा मोटा इशू है दूर करा जाए हमरे टीम की तरफ से। और जैसे हमार फेसबुक भैया मोनेटाइज होइगा, इस समय फेसबुक पे के के काम करत रहन। एक चीज़ और भैया फेसबुक पे ध्यान देहा, चलो, जो भी जिसको जिस तरह कमेंट करना है करे। तो तुम अपना आके इस तरह कमेंट नहीं किया जाता भैया। चलो ठीक है, फिलहाल लाइक करिए और चैनल सब्सक्राइब करिए। बिल्कुल भैया, अभी तुरंत लाइक और कमेंट, हम उसको सब्सक्राइब करें चैनल, मतलब तो जैसे लाइव से हटेंगे वैसे आपका चैनल सब्सक्राइब, लाइक, कमेंट करेंगे, उसका वीडियो आपको देखेंगे, आपका वीडियो और क्या कैसे है। तो थोड़ा भूल गए थे यार, थोड़ा इधर उधर था। बिल्कुल बिल्कुल भैया, बिल्कुल किया जाएगा। तो आप सब जने जुड़े हैं और इस समय हम लाइव ना आए हैं 2-4 दिन से। आपका पर्सनल वीडियो, कौनो भी वीडियो देख के कमेंट कर दे होता तो हमें ध्यान आ जात। तो जुड़े फटाफट और चैनल सब्सक्राइब करा जाए, जने भैया जुड़त हा। के के कहाँ से आ भैया, यो बताए जा। हमरे ऊपर कमेंट तो इस समय हमरे यूट्यूब पे, फेसबुक पे बढ़िया होत है, और वीडियो बहुत बढ़िया प्यार सपोर्ट जाता। हमार प्रदीप मिश्रा यूपी के नाम से चैनल है, जौन हमार यूट्यूब में लाग है चैनल, यूट्यूब से भी हमार चैनल खोल के जा सकत जात भैया। मिल जाएंगे भैया, सुल्तानपुर में तो आना जाना लगा रहता है। सुल्तानपुर आज शाम को आएंगे रेलवे स्टेशन पास 8:30-9 बजे के लगभग। एक मित्र है, वही जाएंगे जो हमारे साथ काम करते हैं। तो 8:30-9 बजे हम लगभग वहीं, हाँ, 9 बजे के लगभग स्टेशन पे मिलूँगा। सुल्तानपुर रेलवे स्टेशन पे 9 बजे तक मुलाकात हो जाएगी हमारी। हाय आकाश कुमार भैया, हाय पप्पू जी, हेलो बैलेंस। बिल्कुल भैया जुड़िए और चैनल सब्सक्राइब करिए, लाइक करिए। पप्पू भैया जुड़ गए हैं और आकाश कुमार भाई जुड़ गए हैं। सभी लोग लाइक, चैनल सब्सक्राइब भी कर लीजिएगा। आपका जो भी है, हम भी प्यार सपोर्ट आप सबके तरफ से जो मिल रहा है, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और हम भी आप सबका चैनल सब्सक्राइब करेंगे, जुड़ेंगे, सबको एक दूसरे का सपोर्ट करके भैया आगे बढ़ा जाए। इस समय सोशल मीडिया पे काम करब आसान ना ना, बहुत ज़्यादा मेहनत और बहुत ज़्यादा वर्क मांगत है। तो जे टाइम पास करे बिना करत हो भैया, वो काम टाइम पास ना करे, एकरे साथे अदरो इनकम के व्यवस्था करके काम करत जाए भैया। चैनल हमारे यूट्यूब कम कम दिन में कभी होगा और से जी। चलो ठीक है भैया, दिन में ही हम आएंगे सुल्तानपुर, तो आप वीडियो आपका सब्सक्राइब कर लेंगे, तो फिर आपको फ़ोन करेंगे दिन में। आप हमारे किसी भी वीडियो पे नंबर अपना शेयर कर दीजिए, तो हम, चलो ठीक भैया, ऐसे सब जने जुड़त जा, प्यार सपोर्ट जैसे आप सबके मिलत हा, मिलत रहा है। और चैनल भैया सब्सक्राइब जरूर कर लेहा सब जने, जय जने जुड़त हा, तब बराबर और घंटी आन रहे तो एक दूसरे के लगे वीडियो जात रहे तो मिला है भैया सबसे। तो थोड़ा नेटवर्क प्रॉब्लम बीचे में अबहिन हुई गया हा, नेटवर्क के बहुत इशू चलता है हमरे खियाँ। कबो कबो नेटवर्क पकड़त, कबो कबो चला जात, कबो कबो ना रहत। एक ता घरे उरे लाइव ना आ पाई तो बहरे निकरे के पड़त है। लाइवो बहुत 2-4 दिन में, 10 दिन में आइत हम। तो सब जने ऐसे जुड़ा, लाइक कमेंट शेयर करत रहा भैया। अच्छा, मान के चला अब 3 से 4 महीना हमार चैनल मोनेटाइज भा, लेकिन अब जल्दबाजी ना करा, मोनेटाइज तबे भैया अच्छा लागत है। जा रहा हूँ खाना खाने जी, बिल्कुल जाइए खाइए, खाना पीना टाइम टाइम पे खाना चाहिए, बहुत अच्छी बात है भैया, जाके तुरंत खाना खा। और जितना दिन जुड़ा रहे, बहुत बहुत धन्यवाद भैया खान भैया, ऐसे सब जने प्यार सपोर्ट बनाए रहा। और जैसे हम बताएं यूट्यूब पे, बहुत जल्दबाजी मोनेटाइज के बिना परेशान ना रहा। जब व्यूज अच्छा जाए लागे, वॉच टाइम मिले लागे, हर चीज़ हुए, तबे पैसो कमाए पउबा। मोनेटाइज तो 1 महीना में कैसो भी कई के कई डाल्या, लेकिन एक जान ला, जब व्यूजवा यूट्यूब पे ना जाए ना, तो 1 पैसा 2 पैसा बने। हाय भैया वर्षा शुक्ला जी, जुड़िए, बताइए और क्या हाल चाल है आपका? आप भी वीडियो बनाती हैं तो कहाँ से हैं आप, कमेंट करिए। तो भैया जानता है, हम जो बता रहे हैं आप सबको, तो बहुत जल्दबाजी मोनेटाइज करे के चक्कर में ना पड़े, मेहनत करें, काम करें, फॉलोअर्स बढ़े। जैसे हमारा फेसबुक भैया अब मोनेटाइज भा, व्यूज बढ़िया जाता। बहुत जने फेसबुक मोनेटाइज होइ गए रहा, लेकिन व्यूज जात ना रहा, तो 1 रुपया कमाई ना होत रही। अब हमारे यूट्यूब, फेसबुक पे इतना बढ़िया फॉलोअर्स हैं, व्यूज जात है और कमाई भी हो रहा है। अब मोनेटाइज अभी 3 दिन भा हमार भाई, तो यह तरीका काम करे से अच्छा लागत है। वर्षा शुक्ला भैया जुड़ गई हैं, जो कि बहुत अच्छी बात है। आपने प्यार सपोर्ट, सब्सक्राइब कर लीजिएगा चैनल, और अगर आप भी वीडियो बनाएंगे तो आपका भी चैनल सब्सक्राइब किया जाएगा। लेकिन पर्सनल वीडियो कमेंट करेंगे तभी हम सब्सक्राइब कर पाएंगे भैया। जितना जने यूट्यूब पे काम करता है, सब जने भैया अगर अपन चैनल सब्सक्राइब करावत हो तो हमरे पर्सनल वीडियो कमेंट करे, लाइव के कमेंट हट जात है, फिर हम देख ना पाए के के जुड़ा है, के कमेंट करे है, के के चैनल सब्सक्राइब करे का है। तो जैसे अब एक खान भैया भूल गए रहे, बहुत मेहनत है यूट्यूब पे जी, 1.5 साल से अभी तक कुछ नहीं हुआ है जी। हाँ, ये तो भैया सही कहा था आप, लेकिन मेहनत छोड़ा ना। अगर मेहनत शुरुआत में कर लेबा तो लास्ट में भैया बहुत ज़्यादा अच्छा मिले। तो एक काम करा, अब आपके चैनल सब्सक्राइब, लाइव से हटब तो एक दूसरे के सपोर्ट के बहुत ज़रूरत होता है। बड़े बड़े क्रिएटर के वीडियो छोड़ के भैया अगर सब जने चाहत हो, जेके 10,000, 5,000 फॉलोअर, 20,000, 50,000, ये लगभग इनके सपोर्ट करबा, ये तोरे वीडियो पर यहाँ कमेंट करिहैं तो तोहार एंगेजमेंट बढ़े। जैसे 2 मिलियन, लाख मिलियन अहाँ फॉलोअर्स उनहू का कमेंट तोका पसंद आत करा, बिल्कुल मना ना कर सकता। लेकिन जैसे छोटो 10,000, 20,000, 5,000, 2,000, 4,000 वाले कमेंट करबा तो थोड़ा उनहू तोरे वीडियो पे जइहैं, एंगेजमेंट तोहार बाढ़े तो थोड़ा आप चैनल ग्रो होए। तो ऐसे आप सब जने जुड़े, प्यार सपोर्ट दें। तो यूट्यूब पे भैया जे जे आप वीडियो बनावत है, चैनल हमार सब्सक्राइब जरूर कर ले। और छोटी मोटी प्रॉब्लम होए तो हमरे यूपी सुल्तानपुर से भैया मुलाकात होए, जौन भी अपने बस के आ ओका देखा जाए, करा जाए चैनल पे। तो आप सब जने प्यार सपोर्ट बनावें और हमार चैनल के सब्सक्राइब, लाइक, कमेंट आपन जैसे करता है, ऐसे प्यार सपोर्ट बनाए रहें। देखें, बहुत अच्छा लागत जब अपने, ब्लू दे दो जी। ब्लू टिक, ब्लू टिक भैया जानता है, ब्लू टिक से बहुत ज़्यादा उ ना रहत। ब्लू टिक देहे से कि हाँ, बहुत ज़्यादा प्रमोट। ब्लू टिक ऑटोमेटिक जब कंपनी खुद दे, तबे लेब, खरीदे के पड़त, पैसा दे के पड़त, कौनो मतलब निकलत ना है। और खान सर भैया, तोहार मैसेज पिन कइ देहे अही, तो जैसे ही हमार ये लाइव में फ्रंट पे मैसेज आपके आए, दिखाए, आपो सबके जुड़े भैया, एक दूसरे के जय जने कमेंट लाइक करा, सपोर्टो करा। अब हमरे फेसबुक पे व्यूज वगैरह भी इस समय थोड़ा काम ना कर पावत है काम के लेके, लेकिन अब फिर से शुरू होए काम, तो अच्छा खासा काम करे का है, जैसे थोड़ा समझे नहीं भैया, नीला कर दो जी, मतलब हम ये समझ में नहीं आ रहा है कुछ। तो बातचीत होगी, अभी मौसम बारिश का हो गया है भैया, बारिश हो जाती है। और आप सबसे फिर से बातचीत आवा जाए, लाइक कमेंट करा जाए। और जितना जन जुड़े भैया, बहुत बहुत धन्यवाद। आप सबसे फिर से बातचीत होए, मुलाकात होए, और चैनल सब्सक्राइब, लाइक, कमेंट ऐसे करत रहा, और सबके प्यार सपोर्ट से ऐसे काम होत रहा है। ब्लू दे दो जी, तो हम समझ नहीं, ब्लू टिक मतलब ब्लू। ब्लू टिक भैया फेसबुक वगैरह पे तो मिलता है। अच्छा, कमेंट पे तो भैया देखते हैं इसको क्या है, हम आपको अच्छा, अभी यहाँ असल में हमारे यहाँ ये ऑप्शन नहीं हो रहा है, इसको हम देखते हैं भैया। देखो भैया, बारिश होने लगी, उसको हम कर दिए हैं भैया। चलो ठीक भैया, आप सबसे फिर से मुलाकात होए, बातचीत होए और ऐसे आप सबका प्यार सपोर्ट मिलत रहा है। ये समझे नहीं, हम उसको समझेंगे, फिर जैसा भी होगा नेक्स्ट में करेंगे। आपका चैनल पहले सब्सक्राइब और लाइक कमेंट करने जा रहा हूँ उस पर। आप सब लोगों का प्यार सपोर्ट बना रहे, इसी तरह ऐसे लाइव आऊँ तो आप सब जुड़े, प्यार सपोर्ट दें, फिर से आप सबसे मुलाकात होगी। चलिए ठीक है, नमस्कार।